वह लिया, वह आवत ही दखिनहिया आन्ही तूफान से भागल है। का हो रिया है दखिनहिया? अरे हमारा जीजी, अरे दादा, अरे सिरगोटिया के ऊ मेरवा सजा है घर दुआर की काउ बताई हमारे जीजी। हाँ ही, फुरई रे। अरे हमारे जीजी, उम्मीद से ज्यादा, चलो चाहे आँखी से देखो। अरे ददई, दखिनहिया के जौन बात रहत है जीजी, तब काउ केउ आँखी से ना देखत है तो काने से देखत है। या ललकी, आओ चली रे, चल ताड़ी आवा जा, देख लिया जाए। आ चुपाई मारो जीजी, तीन रोज से उनके घरे सजत है, कौनो नई बात है? जेकरे घरे बियाह गौन रही, तेकरे घरे दादा सजबई करी, तो का चला कान उठिया रे देखा है। अरे नाई रे, आओ चली ऐसनदार फैशनदार नवा नवा रकम रकम के चीज देख, अपने गाँव में होत है जौन आँखी नहीं देखा गए रहा, तो देखे सुने में काव जात है, चल तड़ियाए आवा जाए। तब का हमारे जीजी, चार दिन का जिंदगी है दादा, बीजा बोलवा कान का वगैरह। अब बीजा बोलवा जब बियाह गौन ठनी तो अइबे करी, तो हाली जब तक सजत है तब तक चला देख ही आवा जाए। चल रे दखिनहिया, हम तो चली, चाहे ललकी जाए चाहे ना। काहे नाई जाबे? मना तोहरा रहा। आ जीजी, मना केकर नाई कही। हे दखिनहिया, दुई लोटा हम नहाई ली ना रे, तब चली। जाओ दादा, भी कहाँ बरबराता है, दुई लोटा नहाई ली, दुई लोटा नहाई ली। चलो, लेकिन हाली से नहाए, साबुन आबुन ना लगाओ घंटा भर। ठीक है, हम ज्यों गएन त्यों नहाई लेब रे। दतरो बहिनी के ले लेना हो, अपने जेठनियो के ले ले। सबे जनी रहबू तो नीक लागी। अरे अच्छा चलो, अभी तो तू नहाबू। अरे 2 मिनट लागी बउरहिया, तब आओ हाली। हाँ, हाँ, आई था। हमारे भैया लोग, बहिनी लोग, जौन जौन आँखी नहीं देखे रहन, तौन तौन देखे के मिलत है। खूब बढ़िया हमरे गाँव में सजत है आठ रोज से। हाय रे दादा, कितना दमदार गुलगुल है रे। अरे हमारे जीजी, अरे कहूँ ना जान परत है, स्वर्ग मा सीधा बैकुंठ धाम मिल गया है। हमरे गाँव में अभिन तक कुल अस नाई सजा रहा। ए जीजी, केहू आग बोला वाला ना? अरे मने काव केहू बोली है, चल हवा चमका जात है सफाई से, तियावा गहना धोए धोए। हे हमारे जीजी, अरे कुछ गौती बजौती हो। हे हाँ हो जीजी, अगर कुछ गावा बजावा जाती तो मान ले के वचक्के बिचक्के आए और बोले बाले तो हमरे लोग कह देबा दादा शुभ शुभौती करी था, गाई था। हे भौजी, जानती हो, जब हमरे लोग आवा जात रहा ना, तब एक झुंड है कुल टेंट हवे मनइये, जौन ई कुल झनवा झपनवा लगावत है, सजावत है, स्टेजवा बनावत है, कुल रकम रकम का, वनहरे ई गौवा के लड़कन का मार मार खदियरत रहे। हाय रे दादा, तो कहूँ यहू ना हमरे लोग का खदियर दिए। अरे दादा, हमरे लोग सुतारे आपन देखा सुना आ है, उनका कुछ तूरी तारी थोरो ना है। यही मारा तो कही था जीजी, कुछ गाओ बजाओ, तब जब टेंटावे हमरे लोग के लगे आ हमरे लोग का बोली हाँ कि मने तोहरे लोग पहले काहे बैठ गए भाई हऊ कुछ, तो कह दिया जाए बाबू गा बजा के शुभ करी था। अइहें कौनो जरूर पक्का है, काहे से सजावट बजावत है, केहू का किनारे नहीं लागे दिया था ना, अभी केहू बैठे दिया था कहूँ। हमारे जीजी, हम तो यह कही था दादा गाओ बजाओ चलो ना, नहीं बैठहू नहीं मिली है। सही कहा थे तुम्हारे, लाओ कुछ गावा बजावा जाए, जब कौनो वहीं बोली है उतरो उतरो तो कह दिया जाए कि मने ब्याह गौने सबके घरे हमरही लोग गाई था, यहीं बैठ के गाना हंसाया है। शुरू करो हमारे जीजी, शुरू करो, यह बहाना मारा जाई। हे मारी जइबो, हे मारी जइबो दुल्हे रामा बेलना से मारी जइबो। जेकरे घरे ब्याह गौन ठनबे हुए या ठना है, गारी कापी कलम लइके लिख लियो, बढ़िया है, शुभ शुभौती में गायो। हे यार, आने के चश्मा पे यतना गुमान, यतना गुमान, जउआ अपन हुअत तो चलतेउ तान मारी जइबो। हे पुरियाव रे तोरे। हे मारी जइबो दुल्हे रामा बेलना से मारी जइबो। हरे आने के चरपहिया पे यतना गुमान, हरे यतना गुमान, आपन हुअत तो चलतेउ तान मारी जइबो। हे मारी जइबो बरती हवे बेलना से मारी जइबो। हे अरे आने के बजवा पे यतना गुमान, हरे यतना गुमान, आपन हुअत तो चलतेउ तान मारी जइबो। हे मारी जइबो बरती हवई बेलना से मारी जइबो। एक ठोक हम गाइत है भौजी लोग। अरे आने के टोपिया पे यतना गुमान, अरे यतना गुमान, जउआ अपन हुअत तो चलतेउ तान मारी जइबो। हाँ मारी जइबो बरती हवई बेलना से मारी जइबो। ये कहाँ से चली आए हो तुम लोग? यहाँ कौन कहा था बैठने के लिए? क्यों हो बाबू, तू कहाँ से आया है? तू तो हमरे गाँव नाई देखात हो। अरे, कहाँ से आया हूँ? टेंट वेंट सब मेरा ही है। हाँ भैया, चप्पल अप्पल पहिन के कोई दिक्कत से नंग मारा चली आवा गा है। मने इतना सुंदर सुंदर गुण ढंग दिहे हैं दयू बाबा तोहरे लोग का कि सजावत बजावत हो, तो चार मनई देखे सुने कत्ती गाँव गड़ी कहबे करिहैं। आ दादा, सफाई तो सफाई, बढ़िया सफाई से बैठी है, मनई ना कुछ बोलो चालो। मने का बैठे तार खिया जात है? जब इतना नीक कुल गाँव में नवा नवा काम होता तो के नाहीं गाँव गड़ी देखे सुने आई? सीधे सीधे बोल रहा हूँ, समझ जाओ, उतर जाओ यहाँ से। या मनई, सुनो ई, भैया देखो, सुनो, सुनो, जतना जरूरी तहार सजौटिया है, उतना जरूरी हमरे लोग का है। हमरे लोग यहीं बैठ के बढ़िया सुनसान है, गाना बजाना हुसावा जात है। हमरे लोग का बियहवा में गावे के काम लागी, हमरे ही लोग से चार जनी गवावत ही। हाँ, तो के यहीं बैठ के नीक नीक सीखी था कि मने कमवा लागी बिहान। अच्छा, तो अपने घर पे नहीं सीख पा रही थी? अब देख लो, जितना तहार जरूरी है ना कि तू सजावत बजावत हो, उतना हमरो लोग का जरूरी है कि बिहान गाना बजाना गाइब। तो चुपाई मार के अपन ही हुसा हुसा गावा जात रहा, तो तनी गाय बजा लियो दियो, सीख लेवे दियो, हुसाई लेवे दियो। अरे भाई, मेरा कहने का मतलब है, आज अभी चार लोग बैठी हो, कल को गांव की और औरतें आकर बैठेंगी यहाँ। जब तक प्रोग्राम ना हो जाए, बाराती लोग ना एंजॉय कर लें, तब तक किसी का हक नहीं है। मार पकड़ कर रंधवा दोगी तुम लोग। वहीं देखी तो गउँवा भर के लड़के एक लेवकड़ पोते हैं, वही चुतरे धूर, वही कुल बैठा था स्टेज से स्टेज पर, तेका नाहीं बोल पावत हो, हमरे लोग का चला हो बोले। मैं सबके ऊपर निगरानी रखता हूँ, हर जगह हर बच्चे को बोल रहा हूँ। चार दाईं डांटे हो, खाली हुड़प लिहे हो कुल मिलन का, फिर कुल कूदत हो वहीं, नोचत नाचत। हम देखेन अपने आँखी, आवत के देखे रहन। हमरे लोग तो भैया खाली बैठी है दादा, तहार कुछ छूतो नाहीं है। लगता है घर की बड़ी फालतू औरत हो तुम लोग, और काम काज नहीं है? दलिद्दर यस। क्या कही हो तुम? दुनिया का सबसे धनिकहा आदमी खड़ा हो आगे, यह कहेन धनिकहा। दलिद्दर बोली हो, कह रही हो धनिकहा? अद्द जद्द मत बोलना, बता दे रहे हैं। हे भौजी, चलो ना, अब देख सुन लिया गए, हरमियावा बोलत बहुत है। या भैया, यह मेरा लाठी ना मारो दादा, सुतारे प्यार से यह कह दो उतरी जाओ। अरे मैं देख रहा हूँ, इतने झटके में बोल रहा हूँ, दूसरी और औरतें होती तो कब का उतर गई होती। हे जीजी, चलो ना, गाँव गड़ी चार मनई देख लिहे दादा, अब तो यह कहिहैं कि भंगी बना जाती तबो ना उतरती। आ दादा, यह दखिनहिया लाग फंसाए देली। यह लियो, आए गे बीच में हमार नाव। हाँ नाही कहूँ तब केकर नाव आवे हो, तू ही आ रही हो बुलावे। नाव हमार लगाए दिहे, मना इन्हू लोग का रहा, तब तो है तक आही। मैं कुछ नहीं जानता हूँ, तुम लोग यहाँ से फुटो। वैसे मेरा दिमाग खराब हो गया है, पता नहीं कितना मेरा नुकसान हो रहा है। अब हमको एक सबक मिल गई। अब गांव में अगर कोई कहेगा, कोई फंक्शन प्रोग्राम में मेरे टेंट को बांधेगा, तो मैं कतई नहीं बांधूंगा। कोई बच्चा इधर से नोच रहा, कोई उधर से नोच रहा, गांव की औरतें आकर स्टेज पर पहले में बैठ जा रही हैं। ए भैया, रहे दो तो, रहे दो भैया, तू बहुत बदनाम करत हो। चार मनई दादा सुनिहैं, अब हमरे गांव का हमरे लोग के ऊपर हँसिहैं। उतर जाई था दादा। इतना बढ़िया बैठ के मनोरंजन होत रहा, चला आयो कान कहस तू। अरे जाओ, वहीं घर पे मनोरंजन करो, यहाँ नहीं। जिनके घर शादी है, जब बुलाएंगे तो आना गाना। गाना गाना की हो, कितनी गवैया हो। अभी नहीं गई? बस बस भैया, उतरी था दादा, अब ना बोलो। चलो रे, उतरो कुल मिली। चलो ना, जौन इज्जत पानी है, वो हो या ले लिया। हाँ दादा, निहायत कटहा।